और मैच बड़ा अच्छा भा यार। मैच? हाँ। अरे यार, जबरदस्त मैच, देखबो ना करता तू सब मैच। न्यूजीलैंड के धज्जी उड़ाइ दिहिन भारत वाले। बस। और 256 रन बना। 56, 55 रन, 56 जीते हुए। और 159 पे सब ऑल आउट होइ गए। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। चार विकेट बुमराह लेहेस। चार। तीन अक्षर पटेल। तीन अक्षर है यार। और वही में एक ठो ले ले रहे हैं तोहरे वरुण चक्रवर्ती। अच्छा, वरुण चक्रवर्ती। ये हो कि वो जो लेग किया, क्या नाम है, पंडित? दुबे, शिवम। दुबे, शिवम दुबे। तो लास्ट में। लास्ट में आया, नहीं देखा, एक ओवर में 24 रन। हाँ, झोंक देस, हालत खराब होइ गया पूरा, एकदम मजा आई मैच देखे में। अच्छा यार, पर कुछ सुनावा यार तहीं। काल देखा था भारत हाँ, कल के दिन तो बड़ा शुभ रहा। विश्व विजेता होइ गया। हाँ। हाँ, 2026 के। अच्छा, एक काम करा। ये सुनाइए। ये नहीं सुनाइए, कुछ सुनावे। हाँ। कुछ शायरी उरी कहाँ पर? अच्छा करा, स शायरी होते हैं, हाँ। सब सुनावे। स से? जो स से शुरू हो, स से खत्म हो। सुनाओ भैया, स से कुछ। स, ये स से। हाँ। चाहे जौन हो, स से कहा बा। हाँ, हाँ यार, क्या है यार, कौन दिक्कत ना। चलो, मजेदार ही सुनाओ, ठीक। हाँ। सबके सब ससुराल में, सबके सब ससुराल में, सबके सब ससुराल में स से करे निवास। स से करे निवास, सबके सब ससुराल में स से करे निवास। साला साली सरहजे, समधी समधिन सास। साला साली सरहजे, समधी समधन सास। हाँ, गजब यार, क्या बात है। समधी समधन सास ससुर की अगुवाई। हाँ। जुड़े नया परिवार। वाह भाई वाह। तब मिले स से साढ़ू भाई। वाह भाई वाह, वाह, वाह। गजब। अरे यार, मजा आई है। मजा आई है। एक काम करा, लगा चलते ना। हाँ। अभी का सब फिर सुनाओ। स से। हाँ, स, सा, स, स, सब चल जाए, कुछ हो जाए। कबीर अमृत बाणी में सुना दी? हाँ, हाँ, कबीर अमृत बाणी में सुना। हाँ। अरे, तो मजा आ गया। सास ससुर सर्दी लगे। वाह भाई वाह, सुना है यार। हाँ? सास ससुर सर्दी लगे, हाँ। बीबी लगे जुकाम। बीबी लगे जुकाम। और साला सर का दर्द है, और साली झंडू बाम रे भैया, साली झंडू बाम। वो कबीरा। चलो। बुरा न मानो। ये मुझे क्या है? आज जाओ, गरोसी ने झोल गोली, जो खिया जो नहीं, नहीं। एक दिन लिया यार गोली खिया। तो प्यार किया जाए।